देखियो झिनकू कम्मा, तुहैं खरती जान पा खेल के प्रसाद लायन है। अरे तो आज तू हम्मे खरती प्रसाद ना लउतेउ ना, तो जान पा खेले लायक रहबो न करतेउ। और हम्मे खरती समोसवा लाए हो बड़के बप्पा? लावत है रे, सुखे लावत है। करहिया सहित लावे के परा भइया। काहे सुखे काका? अरे भइया, तोहरे बड़के बप्पा का लागे, जानत हो जेबी में 10 रुपया नाई धई के चलते। चुप रहो ससुरऊ, नाई तो बप्पा बताइब तुहैं। खैर छोड़ो, उ सब बहुत लंबी कहानी है। लेओ तोहरा सब समोसा, और भौजी तुम मिठाई खाओ। हो दुश्मन मिले भी नहीं है, मगर मतलबी यार ना मिले। वाह, वाह। हो यार ना मिले, मतलबी यार ना मिले, दुश्मन मिले भी नहीं है, मगर मतलबी यार ना मिले। तू बहुत बड़ा सिंगर भय हो सरऊ, हम जानित है, हमही क सुनावत हो तू। कहूँ जो तू तिनी भर सरियारी क होतेउ और तिनी भर सरियारी गाय पौतेउ ना, तो तू और बदरे में लात मरतेउ। बनवारी भइया, जान लिहो, लिमिट क्रॉस करत हो तू। अब्बे हम तोहार सब कारनामा भौजी से बताए दियब। तुहैं सरऊ ऐसा मौत मारब ना कि जहाँ तू सार पानी न पइबो। मरेव दहिजरू क पूत, छुट्टी पायो। यतना नीक के रसगुल्ला रहा, और तू गिराई दियो, मर गयो। अरे तो भुइयां में गिरे के बाद का पकौड़ा बन गए, रसगुल्ला वही तब्बो तो है। जाओ बनवारी भइया, यतना मेहनत से लाए रहन भौजी खातिर, मारेव तू सब चौपट कई दिहो। यनसे दहिजरू क पुतऊ से एक्को काम सरियारी क होत नाई है। खइहैं खाना और पीहैं पानी, लेकिन यनके देही में दम नाई लागत। ए कलुआ, कलुआ रे, उठाए ले रे, ले चल थोरे क साफ कई दे, जहाँ धूर ऊर लाग होए तिनी भर। हाँ, हमरे ही लोग खाए ले, इनका नसीबिया में नाई है तब काव। हाथ तो लगायो न दहिजरू क पूत, नहीं हथवा तोहार काट दियब हम। कलुआ, गाओ गाना। हो मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए। ई फैसला तो बड़की अम्मा करिहैं। कल्लू, कुछ मदद कई देव यार, हम तोहार मदद कई देब। अरे बड़की अम्मा, अबहीं रुक जाओ, अबहीं ना मारो बड़का बप्पा का, लागत है केहू नात बात आवत है अपने हियाँ। ऐसा तो नहीं कि हम गलत टाइम पे पहुंच गए हैं? नाही भइया, आपके बहुत बहुत धन्यवाद, बहुत सही टाइम पर पहुंचा है। अरे नाही साहेब, ये हमरे मैडम हुए, इनके पेट ज्यादा भारी होइ गया है ना, तो यही लिए ये एक्सरसाइज करत ही। हमार पेट भारी भय है कि तोहार पेट भारी भय है? अरे पेट नहीं, वेट कहा थिन, वेट, वेट मतलब वजन। रहि गई एकदम जाहिल के सरदार, अंगूठा छाप। आपके घर में सबसे बड़े हैं बनवारी। हाँ, हाँ, बिल्कुल सही। उसके बाद है मोटका देवी, फिर है सुखे प्रसाद। सही कहा जात है बाबा। सुखे के आगे पीछे कोई नहीं है। बिल्कुल सही बाबा। उसके बाद है निरहू प्रसाद। हाँ, हाँ बाबा, हमरे बप्पा हुए। उनकी पत्नी का नाम है श्रीमती दखिनहा भौजी। सही कहा जात है बाबा। बच्चों की तो गिनती कर पाना मुश्किल है, लेकिन थोड़ा बहुत डिटेल में बता देता हूँ। दखिनाही के लड़के का नाम है कल्लू और बनवारी के लड़के का नाम है झिनकू। प्रभु आपकी जय हो, प्रभु आपकी सदा जय जयकार हो। प्रभु प्रणाम। जय हो, जय हो प्रभु की। आप तो अंतर्यामी हैं बाबा, आप बिना बताए सब कुछ जान गवा गए। अरे उठो, तुम लोगों का दिमाग खराब है? हम खाद्य एवं रसद विभाग से आए हैं। ई खाद और रसद विभाग का हुआ है? अरे हिंदी में बोले तो राशन विभाग से आए हैं। जो आप लोग हर महीना राशन उठाते हैं ना, उसी के उपलक्ष्य में कुछ बात करने आए हैं। हमको आप लोग बाबा समझ रहे हो, मैं कोई बाबा वाबा नहीं हूँ। मैं तो ये जानने आया हूँ कि आप लोगों को समय समय से राशन मिलता है कि नहीं मिलता है। आप लोगों का रिकॉर्ड हमारे पास रहता है ना, पूरे परिवार का? पूरे परिवार का नाम हमने बता दिया तो क्या मैं बाबा हो गया? अरे साला, हमरेन का तो दिमागे नहीं पहुँचा है वहाँ तक। हम तो कही लागत है आप अंतर्यामी बाबा हो। हमहू सोची कि बाबा लोग तो ऐसे उजड़े चमन रहत है, सूट बूट में तो रहत नहीं है, लेकिन का बताई साला, कभी कभी धोखा हो जात है। आप लोग तो भैया लोग जानते हो कि कल्लू से कबो धोखा नहीं होत है। ये बताओ, राशन हर महीना समय समय से मिलता है? नाही साहेब, कबो हमें राशन नाही मिलत। ई देखत हो, ये हमार मेहरारू हुए, झुराई के लकड़ी होई गए हैं। अरे पहिले जब राशन मिलत रहा ना, हाँ, अरे तो खूब बढ़िया से एकदम लाल लाल गाजर घत खूब मोट के हरियर हरियर रहत रही। और अब देखो। हाँ साहेब, भर पेट अनाज नाई नसीब होत है, यनही से नाई बढ़त है। ये देखही में खाली बांस क फट्ठा घत है, दुइ तीन थरिया खात है एक महीना में। क्या बताएं, कलम मैं भूल गया, नहीं तो अभी मैं आपकी समस्या यहाँ नोट कर लेता। और साहेब, अपने विभाग से कहि दियो कि राशन दिए तो 2-3 कुंटल दिया करें महीना में। काहे से देखो, वही से मोबाइल के रिचार्ज का खर्चा चले, और एक ठो दुइ ठो बजारो होइ जावा करत है, और वही मा चाहवो पानी, बीड़ी, सिगरेट, आशिकी, गुटखा, शुद्ध प्लस, नमकीन के खर्चा चल जात है, और घरहू के कुछ गर्ज घुसुक जात है। अगले महीने से आपका राशन बंद हो जाएगा। बंद हो जाई? ई का है? सरकार आपको राशन देती है आपका पेट भरने के लिए, ना कि मोबाइल रिचार्ज करने के लिए, चाय, नमकीन, पकौड़ी, बीड़ी, सिगरेट, पान, गुटखा, तमाकू, मसाला खाने के लिए। अरे, ई कवन दादागिरी हुए? वन्हें दिए से मतलब है कि घर के जमा पूछे से? बड़के बप्पा भागो, वो सुखे आवत हैं बंदुकिया लइके। अरे, अब ये कौन सी नई मुसीबत है? इहै तो मेन मुसीबत है साहेब। सुखे प्रसाद के दिमाग चढ़ गए है और बंदूक लिहे हैं और जेका पावत है जेका झोर देत हैं। हम तो भैया भागेन, हमें जान प्यारी है। हमें भी जान प्यारी है। एक मुसीबत घर मा पड़ी है, जाए के नावे नाई लेत है, ससुरा दूसर आई जात है। मोटकी, मोटकी, हमरे लिए मुसीबत है भैया। भैया लोग, आप लोग का वीडियो कैसा लागत है, कमेंट करके जरूर बतावें।